भौजी, का बनौती हवा? दार आए धरा हूँ। अरे दार सुनि के तो मन खतम हुइ जात है खाए के। तो कौन छप्पन भोग चाही तुमका? ए नहीं तो। एक तो है डारा डारे पई रहती ही, ऊपर से दुनिया भर के डिमांड। कुछ कहती है का भौजी? नहीं, कुछ नहीं कहती हूँ। का कहिहैं भौजी? कुछ नहीं कहती हैं भौजी। हुन रहती रहन तो कुछ न कुछ लहे रहते। कहूँ चाउमीन ले आवे, कहूँ बर्गर ले आवे, कबहूँ कुछू ले आवे, कबहूँ कुछू ले आवे। तो जिज्जी होई काहे नहीं चली जाती हउ? बढ़िया चाउमीन बर्गर खा जाए, हिन बेकार में परेशान हवा, रुकी हवा फालतू, और महू का परेशान करें का। अब हिन तो दारा है, और दारे मिली, खाए क होए खायो, ना खाए क होए ना खायो। ए नहीं तो। गए, गए चिटिक के। अब सास ते मोरी लुक लगाई जाए, इतने ही के तो बनी। भगवान दादा, ऐसी नंदे जौने घर मा होए, घर का एकदम भंडाफोर कई डारे। सही आए, पूरी मंथरा है मंथरा, जहाँ रहत ही बवाले करावत रहत ही। सूपनखा जैसे मुँह बना है, पर लक्षण, लक्षण भगवान दादा, का कहूँ अब मैं। जब तक हिन रही तो हिन चुगली करी करी खोखट कराए रही, और ससुरे जाई तो हुन खोखट करी, और खोखट करी के फिर चली आई झोला उठा के। जिंदगी हुई के करत यह है, पता नहीं कौनी घरी में पैदा भे रहे। चाउमीन खाई बिचारी, खवइहाँ चाउमीन, खर्चे बढ़ावे का बस। चाउमीन खाए का पाए रही तो अउ न टरकी। कौनो जुगाड़ करके एका भगावे का पड़ी। पान खाए सैया हमारो, सांवली सूरतिया है, होठ लाल लाल, हाय हाय मलमल का कुर्ता, मलमल के कुर्ते पे छींट लाल लाल, पान खाए सैया हमारो। टिड़िड़िड़ी, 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 टिड़िड़ी, टिड़िड़ी, टिड़िड़ी। अम्मा, का आए? मोखा चाउमीन खाए का है, भौजी से कहो तो बनावे। अरे तो तोही कही देती, हिन कहाँ चली आई है? का कही देउँ? कहा तो देउँ, तो कहा थी जा ससुरारी होई खा जाए, मैं ना बनाए बनाए पइहों। ऐसे कही दीनस। और नहीं तो का, तोखा तो अपनी बिटिया की बात में विश्वास नहीं रहत आए। अरे नहीं, मैं विश्वास मानत ही हूँ। अम्मा तोखा बनावे क हो बना दे, आ नहीं तो रहे दे। ना खइहो चाउमीन, मरी ना जइहो चाउमीन खाए बिना। अरे ऐस काहे कहत हिया, मैं बनवावत हूँ, तू चिंता ना करो। दुल्हन, आई आवाज। मंथरा पहुँची, लुक लगाएस। दुल्हन, चिल्ला ले, चिल्ला ले, मैं टरकी हूँ ना। महतारी बिटिया मोखा एकदम बेवकूफे समझे ही। दुल्हन? हाँ अम्मा, मैं कब ते बुला रही हूँ, सुनाई न दीनस तोखा? कबे अम्मा? देखे अम्मा, कैसे चंदरा थी। अरे नहीं अम्मा, सही मोखा तनको आवाज नहीं आई तुम्हार, सही आए। और नहीं तो मोर यतनी हिम्मत कहाँ कि मैं तुम्हार आवाज सुनउँ और ना आऊँ। काहे भौजी, तुमका तनको आवाज नहीं आई? अरे सही मा जिज्जी, आई लागत है जैसे कोनो भैंस बोलत ही होए, भैं भैं करके, लेकिन मोखा अम्मा के आवाज नहीं आई। अच्छा, मतलब अम्मा के आवाज तुमका भैंस जैसे लागी? अरे नहीं जिज्जी, मैं या कबे कहूँ? मतलब मैं कहत हूँ कि मोखा अम्मा के आवाज नहीं सुनानी आए। अम्मा, ये तोखा बेवकूफ बनावे में लागी भौजी। या नंद मोर यतनी छछुआल है कि अगर सास मोरी मनिहू जाए तो या माने न देई। मन तो ऐस करत है कि पकड़ के एखे झथरा झथरा हला देउँ। काहे री छिपकली, तोका सही नहीं सुनाना है? अम्मा, मैं तुमका कैसे बताऊं, मोखा सही नहीं सुनाना है। सुनात तो मैं तुरते भगती हूँ, सही आए। तू मोर बात न मनिहा, लेकिन मैं जब सुनत ही हूँ ना तो तुरते आवत ही हूँ। सरासर मोरी अम्मा के आँखिन में धूल झोंक दीनस। इतनी चंटई है, इतनी चंटई है, देखई के बस छिपकली है, लेकिन बुद्धि बहुत दौड़ावत ही। अब मोरी अम्मा इतनी भोली है कि एक ही बात मान जाती। अच्छा सुनो, कलीवा का चाउमीन खाए का मन है तो ओखा बना दे। अम्मा, चाउमीन का होत है? काहे, तुमका नहीं पता है कैस होत ही? नहीं जिज्जी, मैं नहीं देखे हूँ, कैस होत ही? अरे जब खूब पानी बरसत है ना, तो जब जमीन मा खूब इकट्ठा हुई जात है केचुआ एक साथ है, तो ई कैस लागत है देखे मा, बस ओई मेर के चाउमीन होत ही। अरे मतलब कल्ली जिज्जी केचुआ खाती ही? अरे दादा, खाना कम परिगा का जिज्जी का, तो केचुआ खाए लागी? केचुआ नहीं खाए लागी, केचुआ जैस होत है, केचुआ नहीं होत। तुम ज्यादा मोथे चंदारा ना, चुप्पे बना द्या। मोखा सब पता है कि तुम जानती हवा, जानी जानी कहती हवा। अरे अम्मा, ते मैं ऐसे हंसे माए कहती रहूं। काहे री, मैं तोर मामा लागत हूँ का? तो हंसे मा कहती। जितना कहा जावा करे, बस उतना करा करू। कहती हंसे मा कहती हूँ। मोखा छोट लड़िका बना है तो मोथे हंसे मा कहती। अब मजा आवा। चुप्पे बनाओ और एके बाद लइके आओ, चलत ही मैं। हाँ अम्मा। चाउमीन। कैसा दहिजारिन मटक के चली गई? रुक जा तू, अइस बनइहा चाउमीन कि तोर चाउमीन खाए के इच्छा खतम हुई जाई। हाँ, सीधा ससुरारही में देखइहा जाके, सधी जा तू, चाउमीन खाई। अम्मा। कलीवा, का होइगा? अम्मा, जब ते चाउमीन खा लीन हूँ, मैं लैटरिन जाए जाए परेशान हूँ। अरे पक्का कलीवा ज्यादा खा गए हुई। नास कटे, तू चला जाए इधर ते। हाँ, मैं कबहूँ खाए का नहीं पाऊँ ना, तो खा लीन हूँ ज्यादा। हरामजादा अइस बतात है। अरे तो रोटी सब्जी तो रोज मिलत ही, चाउमीन नहीं मिलत ही ना। अरे नास कटे, चुपा रहो, वैसा वो परेशान है, ओका परेशान करत है। जा इधर ते, भग। अल्ले अम्मा, तुमहू चिढ़ती है, लेकिन पक्का ये ज्यादा खा गए हुई। तू दहिजार जात है कि नहीं? मैं सही कहत हूँ, लेकिन मोर कोऊ बात न मानी। कहे री, सही तो नहीं खाए ज्यादा? का अम्मा, तोहू की बातन में आ गई? मैं ज्यादा नहीं खाया, मोर पेट गड़बड़े हुइगा है। मोखा तो लागत है भौजी कुछ मिला दीन है, जरी जरी बनावा हुइयस तो कुछ मिला दीन हुइयस, यही के मारे मैं पेट पेट दौरी फिरती हूँ। अरे जिज्जी, कइस बताती हवा, कहती भौजी मिला दीन हुइयस। मैं का मिलई हूँ? एक तो दुपहरी में घामे घामे चूल्हे जला के मैं तुमका बनायो चाउमीन, और ऊपर ते कहती ही कि मिला दीन हुइयस। आई देखा तो, भलाई का तो जमाने नहीं है, सही है। काहे, का हुइगा? अरे, या बिटीवा कहती चाउमीन बना दे, चाउमीन। तो ये चाउमीन बनावा है दुलहिन, और जब ते खाए तो पेटे पेट कहत ही। मैं कहत हूँ अम्मा कि भौजी कुछ मिलावा है इस। आई भाई, अंधेज न बता, का कहूँ अब मैं तुमका, आज ते मैं तुम्हरे खातिर कुछ बनौबे न करी हूँ। काहे, सही मिलावा ही का? तुमहू शुरू हुई गयो। अरे मोखा सब पता है, का मिलावा ही या बताओ। तुम्हार बहिनी बहुत चाउमीन चाउमीन करत थी, यही के मैं जमाल घोटा मिला दीन हूँ। खूब हागे हागे उतान रहे, अब न मांगी चाउमीन। तू बहुत बुरी है, सही है। चुप रहा तुम। बिट्टी, दवाई ले आऊँ तोका डॉक्टर ते? अरे दवाई का करी, मैं काढ़ा बनाते हूँ तो काढ़ा पी लेहा तो सही हुई जाई। नहीं, मैं भौजी के हाथ का काढ़ा न पी हूँ। भैया तू दवाई ले आओ। चलो ठीक है, अच्छा लावत हूँ। आई भौजी तो दुश्मने हुई गई। अरे मोर पेट फिर ऐंठत है, जाए का परी, जाए का परी। अरे छूटत है, छूटत है, हटा, हटा, हटा। चाउमीन निकरी रही। आओ खा चाउमीन।